अब जात हई मोटकी के आज यस कै रंग लगाउब, यस कै रंग लगाउब कि मोटकनौ जनबे करिहैं। हाँ बहिनी, जब तक जीहैं तब तक याद करिहैं कि केउ रंग लगाए रहा। हर साल बहिनी मोटका हमका पटकी पटकी रंग लगावत ही। अब यसो हम दाँव पाए हई। आज जात हई यस कै रंग मोटका को कि का बताई। जात हई बहिनी मोटकी हियाँ, आज बाल्टी भर के रंग ले हई। अब बहिनी जान ला कि उड़ियल दिया मोटकी कपारे पे। हाँ, पूरा नीचे से ऊपर तक रंगा रंग देखाई मोटका। बहुत चतुर बनत ही अपना का। सबका बहिनी बिदुअर समझत ही, बिदुअर। हम इतना बिदुअर थोड़ी का हई। मोटकनौ भैंसिया तंची बहिनी देहिया में मोट टाटी हई। सारा दिन खाए खाए मोटाए मोटाए पिल्ल परी हई। यही नाते अपने आप का बहुत लगावत ही बहिनी। हम भले पातर हई बहिनी, मुला उनसे कम जांगर नाई न हमरे बहिनी, एका जान ला। मुला हम केहू के देखावे नाई चाहे कि हम बहुत जंगरैतिन हई। हाँ बहिनी, ना तो टोना टाटी लगाई लिए तो लेने के देने पाई जाए। हाँ? अरे जीजी, बुरा न मानो, होली है, होली है भाई, होली है। भाग, भाग, चटकिलिया भतार काटी, भाग, भाग। देखत ना है तो, हैं? तोरे देखाई ना पड़त बा कि हम पकौड़ा छानत हई अपने नंदोइन के खातिर? आई के मारो को सत्यानाश कई दियो। मनई खा पिए बना लेते तब होली होली खेली जात है कि खा बनवा की होली होला खेले चली आए तू। ये नहाए धोए के हमरा सैया में आए ना, ये पहले अधरन डारी है कढ़ाई में। आई के मारी कुल रंगा रंग कई दी हमरे चारों तरफ घर में। अरे जिज्जी, रिसिन ना पड़ जा जिज्जी, हैप्पी होली, हैप्पी होली। बुरा न मानो, होली है, होली है भाई, होली है। सब कहत है चटकिलियो हटिन जाओ हमरे लगे से। हाँ, हमार खोपड़ी ना गरम कियो। ना बढ़िया नई नई यार साड़ी पहने रहे ना, मारी कुल फूंक के धई दी। अब ऐसा नंदोई के सामने जाबे का कहिए हमरे का, माम का। अरे जिज्जी का कहिए का? जानत है आज अब होली हुए तो रंग वंग लगाए हैं भौजी। आखिर नंदोइया लोग तो होली होली खेलिए तोरे साथे, आ तू खेलबू होली खेलन तो तू आगे नहीं हऊ। पिछली बार तू अकसरी रहू, आ अब की हम अकसरी गए जिज्जी। हट जा, हट जा चटकिलिया, हट जा, कहत है हमरे लगे से। मारी हमरे पूरे पकौड़ी में रंग रंग कई डारी, सत्यानाश कई डारी चटकिलियो भतार काटो ये। अरे तो जिज्जी जब जानत रहू कि होली हुए, तो का करे बिना ये नहाए धोवे लागू है? का करी नहाई धोई ना, ऐसे नार बन के चली आई रसोइया में। हम बिना नहाए धोए रसोइया में ना आई, कोई के ना गन्हाऊ ना आई हम। हाँ? अरे तो का जिज्जी हम गन्हाउरी है, हम ना नहाई धोई, हम कहे ना रंग वंग खेल ले, तो वही लागे नहाई धोई। का सारा दिन हम थोरो नहाबे? तू नहा जाए तो उखड़ पड़ा, लेकिन हमरे रंग में का करे लगाऊ है, हमरे रसोइया में का करे हली है तू? होली रहा यही नाते लगाई देन, बड़ी भगतिन बनी है। वही नियाद बा सात मुस खाई के बिलार भई भगतिन। पूरा चारों चौहद्दी घूम के टहल के आए के रसोइया में गप्प से हली गई है, बनाई चढ़ाई डरिए, आज बड़की भगतई देखावत है हमसे। कहा थई चटकिलियो हमरे लगे से चलिन जा, अब आज होली के त्योहार हुए, बवाल न करा हमरे घरे आई के। जा तो आई है, जिज्जी। चला बहिनी, हमार काम बन गए, हम तो जिज्जी का रंगी देन, अब चाहे रिसियाए, चाहे कोहाए मोटकाओ। हाँ, नाही तो। चली दाओ बहिनी, हमार मैक्सी पहिने रहे न, फाड़ी डारे रही है, या सब रंग लगवाई लगाए रही हमरे। लोटार, लोटार वही रसोइया बहिनी, हमहू खाना बनवत रहेन है। जब कहा मानी हुए देवरानो जेठाना। तो का जानत रहे कि चटकीला याद धरी, यक रखी है। मुला ना जानत रहे कि चटकीला जल्दी भुलाए वाली ना है। खेते के दाँव बहिनी, नियरन लेहन हम। चली वही दूसरे घरे देख ले। बहिनी गाँव भरे में हम रंग खेलब। ए बहिनी बड़ा मजा आवत हमका रंग खेलब। कि जा चटकिलियो भतार काट, तुमका ना हम लोथारे लोटारे रंग लगाए तो कुछ भयन ना। मार तार धोती लुआ कुल फाटिन फूटी जाए आज। हमरे दीदी घरा तो लागत बा इहे हुए, दीदी ना देखाती है, जीजो ना है दुआरवा, बूढ़ो ना है, दखिनाही दीदी ना है, ललकी दीदी ना है, क्यों देखाते ना है घरा? ए दीदी, ए दीदी, हम देखा आई। का हा बिटिया, केकरे घरे जाए के है? अरे हम मोटका दीदी का बहिन हुई, उन्हीं घरे आ आई होली खेले। अच्छा, अच्छा, हमरे मोटकी पतोहिया के बहिन हवा? हाँ बच्ची, वैसे लगती नहीं हऊ कि मोटकी के बहिन। ए घरा हुई है, तहार दीदी यहीं कहूँ हुई है। अरे हमरे पतोहिया के बहिन ही हुए। अरे आज तो मौके से आई गवा, लावा हमहू रंग वंग लगाई ले एकरे। अबहीं बियही गौनाही ना आई ने, कुंवारिन बा कुंवार। आज तो मजा आई जाए होली खेले, मजा। कहत है। दुआरवा के बटबो नाई की, केहू जानू न पाई। हाँ, तू के है बाबा? अरे बिटिया, हम तोहरे दीदी के बुढ़ऊ हुई। अच्छा, अच्छा, बाबा प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा, जिया निके रहा दुलहिन। हाँ, दुलहिन? हम भला कैसे दुलहिन बने? अरे, कहे के मतलब हमरे पतोही के बहिन हुआ, तो हमार दुलहिनिया तो लगबू, मतलब पतोहिया तो लगबू। अच्छा, अच्छा। ए बाबा, जीजा उजा कहाँ है? अरे, यही कहूँ है बिटिया, जाई रंगा लइके आई हाली धनी। बाबा तो अपना पता ना कहाँ चला गए, हमका बतउबे न किया कहाँ जाई। अच्छा, यही बैठब। हाँ, केहू आए वाए तो पूछब दीदी कहाँ है। बुरा न मानो, होली है, होली है भाई, होली है। ए बाबा, तू काहे हमें रंग लगाई देत है? अरे, दुलहिन ससुर पतोह तो रंग खेलबे करत है। अब आज होली हुए, अबहीं कोरे कोर तू चली आवत हऊ, रंग वंग लागे नाई ना, तो हम कहें लावा हमहीं लगाई देई अपने पतोहिया के रंग। अच्छा, अच्छा, ठीक है बाबा, लगाई ला। ई कौन लड़की हो जौन के बाबू रंग लगावत हैं? अरे, हमका लागत बा छोटकऊ कि ई तो बनवारी भैया के सड़ुआइन लागत ही बाई। काहे से भौजी की नाई मुँह खरिया लागत ही भैया के। फुरे? हाँ भाई, वैसे तो लागत ही नहीं बाई। बाबू ई बहुत गलत करत हैं। रुका, अब्बे बाबू के हम हड़काइत है। ए बाबू, बाबू, अरे बेटवा, तोहरे सब कवाई आई गया बम्बई से। अबहीं के उता है बाबू, और ई बतावा, ई का करत है? काहे भैया के सड़ुआइनिया के तू रंग लगावत है? अरे भैया, तोहरा सबके तो सड़ुआइन लागे, आवा तोहरा सन रंग वंग लगाई लिया। अरे आज होली हुए, होली, ये सब मौके पर सड़ुआइन उड़ुआइन कमाई मिला थी। हाँ बाबू, हमरे सन लगाई। हाँ, हाँ, आवा, सबही लगावा जा। देखा, हम तो लगाई लिया, तोहरा सन लगाई लिया। चला भैया, लगावा जाए अपना सबही। अरे जीजा, आप लोग आई हैं? हाँ, हाँ, सड़ुआइन अबहीं आया उते हई। का हमरा सन तोहरा रंगा लगाई ले? हाँ, हाँ, जीजा, लगाई ला, लगाई ला। देखा था सड़ुआइन, हम बम्बई से रंग लेके आए हैं, स्पेशल रंग तोहरी खातिर। हाँ, जीजा, फुरे। हाँ, रंग बहुत नीक लागत बा, जीजा। अले सड़ुआइन, हम तो नहुआई दिहन बल्टिया भर के। ई के हुए? भैया, ये रंग लगावत हैं। कहो भैया, केका रंग लगावत है? अरे बहिनी, पा लागी। खुश रहा, खुश रहा भैया। ए, उ बनवारी भैया के सड़ुआइनिया आए बाटे, उहई के रंग लगावत है। अरे भैया, इतना रंग ना लगाई जाते, बेचारी हमरी जान अबहीं अबहीं तो आवत ही बा। देखा ओके सूटकेस यहीं धरा बाटे, अपनी बहिनी से मिलबे नाई किन, और तो सोनो का पहले रंग चंग दिया। तो हटा भैया, तो ओका हम ले जाई घरे में है। अब बड़की भौजी देखिए तो बड़ी सी ऊपर ये तोरे सबके ऊपर। हाँ, नाही तो बिना जाने समझे तोरे सब जौने पाओ तौने कई डारत है। अरे हे बहिनी, हे बहिनी, केहू को बताए ना कि हमरे सब हियाँ है। अरे सरप्राइज देबा, सरप्राइज तोरे भौजी लोगन का। तो ठीक बा, ना बताओ, बुलाओ का छोड़ा अब। चला बहिनी हमरे साथे, हम ले जाई तुका दीदी के लगे तोहरे। हाँ, हाँ, चला दीदी, चला। चला बहिनी, अब खाना पीना बना के ढाकी चौकी देहन, अब जेकरे भूख लागे आए तो अपन काढ़ी काढ़ी खाए। हाँ, हम जात है ये होली खेले। अरे दीदी नमस्ते। कब आई गए बहिनी ते? अरे दीदी, अबहीं तो उतर हई। अरे रंगा रंगा क्या लगाई दिए? अरे दीदी, रही है मई लड़कवे उठुआ में गुब्बारा में भर भर फेंकत रहे हैं, तो एक आध दो ठो हमारे ऊपर आ पड़ी गए। अच्छा, चला ठीक है फिर। तो का करे बहिनी, होलिया के दिन आवे लागू है। जनबे करत हू कि होली के दिन जेहिन देखा तेहिन रंग, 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 रंग कई दिया था। तो होली, होली अपन निमुक जाते तो ये उठू। अरे दीदी, बहुत दिन से मन कहत रहा कि तोरे साथे होली खेली, होली खेली। तो एक मारा आयन है। अच्छा, चला, ठीक है, चला फिर अब पानी वानी पिया, खा पानी बनाई दे और खाए खाए तो बतावा, काट दे, खा ला गरम गरम। नहीं दीदी, भाई खाना वाना ना खाबे। भैया भौजी, देखा तोरे बहन के लाज तोरे लगे कह दिया ना, ये बेचारा तुमका पावत ही ना रही है, वो तो दखिनहा भौजी के दुआरे बैठी रही है। और सुना, इनका कहूँ अकेले छोड़ी हूँ ना, ना ही होली के दिन हुए, चाहे जेहन पाए तेहन रंग दे इनका। अच्छा, अच्छा, ठीक है बेटी, ना छोड़ब। ए दीदी, ललका दीदी, दखिनहा दीदी का करत हई? चला उनके सबके लगे चला जाए। हाँ, हाँ, चला। अहे भौजी, हमरा कहे के भुलाई गए रहन है, जौन है, बाबू जौन है, तोहरे बहिन के रंग लगावत रहे हैं और भैया लोगे लगावत रहे हैं। कल हम पहुँच गए, कैसे कैसे छोड़ा के लेके आए ने, ना आज नहुआई दिए होते रंग से। का कहत हऊ? देवर बबुआ इनके सन का नहवाए हैं और बतावत ना है ये हमार। अरे दीदी तो का होई गे? आज होली के त्योहार है, जीजा लोग आए के लगाई दिए रंग हमारे, तो हम लगवाए ले। दीदी रंग लगा मजा आवत है। ना नानी, अरे रंग लगावे मजा आवत है। चला आपको फोन करके अम्मा से बताई थे। नहीं, नहीं, हे दीदी, हे दीदी, ना बताओ अम्मा से, ना बताओ दीदी। उनके सबके तो आज हम इज्जत उतार लेबे। बिना पूछे आछे हमरे बहिनी के जौन रंग चोपड़े हैं सब जने, अब्बे आज बताई थे। या देखा, हमरे बहिनी का रंग लगाई के, तो को यहाँ मेहरी के साथे सब रंग खेलत है। दादा रे दादा, बपाई रे बपाई, बिना बूढ़ा के बताए ये सब आई गए बम्बई से। रुकी जा, रुकी जा, अब्बे तोहरे सबके आज भद्रा उतारी थे हम। हे दीदी, कुछ कहे ना जीजा लोगन का। देखा ललका दीदी और दखिनहा दीदी कितना खुश हई होली खेल के, देखत हो जीजा के साथे। हे मोर दीदी, कुछ कहू ना उनके सबका। माई नहीं के तुमका भाई ना पता बा इनके सबका राग माया। ए दीदी, यहाँ कौन राग माया? रंग मनई खेलत, सबई खेलत बा। आ देखा ललको दीदी खेलत हई, दखिनहा दीदी खेलत हई, देखा तू खेले हो, तो हमहू खेल लेन बस। का करी एका बउरही का, एतनी पागल बउदी बा, कुछु समझ में ना आवत करे। हे जी जानत है, हमें तहार बहुत याद आवत रही होली का, बहुत याद। फगुनवा में रहा राजा फिर चला जाया, फगुनवा में रहा राजा फिर चला जाया। अरे कलुआ के माई, कैसे घरे रहबे? अब ड्यूटी पानी जौन है चलत है, कैसे कैसे बड़े मुसीबत से तो एक दिन का छुट्टी निकाल के आवा गा है हमरे सबही। अब जौन है अम्मा का बतायो नहीं ना, तुमहू को नहीं बताए रहे, भैया भौजी केहू को नहीं पता है। होली ओली मनाइ लेवा जाए तुम्हरे सबके साथे, कलुआ के साथे, ओकरे बाद फिर चला जाबे। हे चिंकी के बापा, अब तू बम्बई ना जाया, अब यहीं हमरे साथे रहा, और यहीं गाँव में रहा जाए, कौनो दुकान दौरी खोल लिया, अब आपन दोनों जने वहीं चलावा जाए, धीरे धीरे आपन जब चले लागे तब दोनों जने का आराम होइ जाए। और उतनी दूर रहे कौनो फायदा नाहीं ना। अब यहाँ दो ठे लड़का बच्चा है, हम है, गोरू बछरू है, सबका छोड़ के तू चला जात है। अरे चिंकिया के मम्मी, जनतिउ नहीं, दुई पैसा कमाब ना बहरे जाए के, तो हियाँ कैसे खर्चा पानी चले? इतनी महंगाई है, लड़के बच्चे का पढ़ावे लिखावे का है, केहू के दुख बीमार है, तो सब में पैसे तो लागत है। नहीं, हम कुछ चाहिए, देखो, अब तू गया ना, तो हम तुमसे बोलब ना, रिसियाई जाब, हाँ। हाँ, अच्छा, अच्छा, ठीक है, देखी तो भाई। हे कल्लू बापा, अब जाया ना बम्बई, बताई देत हई, हाँ। अगर तू गया ना, तो फिर जान लिया कि हमसे बुरा केउ होए ना। अरे, ऐसे कैसे कुल छोड़ छाड़ के चला आई? अब हुआँ कमरा ले है, कुल सर सामान आपन खरीदे है, और ड्यूटी पानी चलता है, हर महीना तनख्वाह आई जात है अकाउंट में, और जौन आवत तोरा सबका देत ना, खर्चा बर्चा कुछ लागत है, और गाँव में अम्मा हइये हैं, और बड़का भैया हैं, बड़की भौजी हैं, देखभाल करबे करती तोहरे सबके, कौन तकलीफ है? हाँ, वो सब तो देखभाल करत है, कुल तो ठीक है बाटे, मुला जब तू दूर रहते तो अच्छा ना लागत अकेले अकेले। अब कोनो त्योहार हुए देखा, जो बाटे बड़की जिज्जी और बड़े जने सब साथे रहते, और तोरे सब इतना दूर रहते, हमें सबका ना निक लागत। हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा, हे राजा छोड़ा शहर घरे आजा। बार बार तुहे समझवली कि ना जा, बार बार तुहे समझवली कि ना जा। हे राजा, अरे हे राजा, छोड़ा शहर घरे आजा, हे राजा, छोड़ा शहर घरे आजा, हे राजा, छोड़ा शहर घरे आजा। बतावा भला, हम आए रहन इनके सबका सबक सिखावे, तो इनके सब खुशी मनावत है, रंग लगावत है, गौनई बजनई करत है। अब करबे का करी, ऐसन में केहू के रंग में भंग डालब नीक नहीं लागत। अब जाए देत है, छोड़ देत है भाई। हाँ, दोनों प्राणी इतना दिन के बाद मिला है, अपन गिला शिकवा सब दूर कर लिया जाए। चल रे छोटकी, अपने सब यहाँ से चला जाए। हे जीजी, रुकी रहा तंची देर, देखा कितना निक लागत है, देखे दे जीजी, देखे दे। अब माई नहीं के का देखबू, इनके दोनों प्राणी अपन अपन रंग खेलत हैं तो। नहीं दीदी, हम ना जाबे, हम देखब अबहीं। तनी बौदी बा, तनी बौदी बा, का करी, कुछ समझबे नहीं करते। अब कैसे एका समझाई?